अरे राम हो, चली बैठे बैठे जो भी आई गया, बरस के चली मिश्रा उसरा जी की ओरी घूम आई। दिना भर बैठे बैठे करिहइये पिराए लगत, का बताई। बाबूजी, बाहरे जात है? हाँ, रच के जात रहे मिश्रा जी की ओरी। वैसे चला जाए नीचे, सब्जी ले आए, रच के सब्जी ना आए ना। बे, पैसा तो ना है हमरे लगे। तोरे लगे कहिए पैसा रहा था? ला 500 रुपया, सब्जी ले आया। टेंशन बस खाली धई लेत है। अरे राम हो, का बताई, हिम्मत परतै न बा है। उहे में कहत हैं सब्जी लेहे आवा, पतोहिए ना, तो का बताई, कुछ कहा ना जाता, अलगर्जी से करत हैं कुल। अरे माई रे, अरे माई रे, अरे माई रे, झोरवा भरा बा सामाने से, थकाई लग गया था, का बताई। पतोहिए जौन बा है, कुछ जाए लगा, कुछ न कुछ अढ़ाई देत। अरे माई रे, ए दुल्हनिया, हले सब्जी, एक गिलास पानी ले आ। अरे माई रे, थकाई लग जात है। आ माई रे। दुल्हनिया जौन बा, सुखै पनिया पी, कुछ गुड़ उड़ नाई रहा रखे ले है तू। पानी मिला ना, तो पानी पी ला, ना ना। टेंशन कुल अपने जेबा में ना लेइहैं, ओकरे बाद गुड़ मंगिहैं। कैसे बाबू, तबीयत ठीक ना लागत का भाई? आराम ना होत का? अरे भैया, का बताई? ए सत्या, अरे ड्यूटी जाके लेट होता है यार, लाओ नाश्ता पानी कुछ, हमहू के दे दे, बाबू के दे दे, कुछ खाई ले और जाई, लेट होता है। अच्छा, ठीक बा, लावत है, रुका। रुको जरा, सबर करो। ला। अरे भाई हो। कहो। हाँ? सबेरे बाबू के नाश्ता में कच्ची पनीर दे जात है, पनीरिया कहाँ पे? 2 लीटर दूध आवत है, लड़कन पी जात हैं, इतना दूध ना बचत कि हम पनीर फाड़ के देई। बुढ़ाई बेर तक पनीरे खाएंगे कच्ची। एक चीज समझ हमरे ना आवत है, जब माई जियत रही, बाबू कच्ची पनीर न मिले, तो बाबू पूरा घर सर पे उठाई लेत रहन, लेकिन आज देखत ही कि बाबू कुछ बोलबे नाई केहन, कुछ तो गड़बड़ बा, रुका हम पता करी थे। क्लाइमैक्स अभी बाकी है। सत्या। हाँ। ये देखा ला, हम दूध लेके आए हई। एका लइ जा, आज से ना बाबू को रोज दूध फाड़ के कच्ची पनीर नाश्ता में सवेरे देवा करा, ठीक बा? और चाय बढ़िया एक कप बनाई के दा हमहू के, बाबू के, ठीक बा? ठीक बा। हाँ, लेके आवा जल्दी चाय। ठीक है, चलो। का बाबू, आराम होता? गोलिया खाए रहा समय दवाइया? का आराम होता बचवा, जौन बा है। है खसिया हमार नाई ठीक रहता, जाने कतौ लेके चल बैठे। देख ला, ना होई आराम तो कतौ ले चल, कायदे दिखाई ला, दी ना। चाय पी ला। ला बाबू, आपके चाय। पी ले बचवा। बाबू, तनी आपन चाहिए हम्मे दे तो। ले बचवा। हमार पकड़ा तू तो, एक मिनट। देखा, जरत हो आराम से। बुढ़ाई के शरीर भैया, ये है कुल दिक्कत है, तो चढ़िए पिए यहाँ। इतनी गंदी चाय। कहो बाबू, तू ऐसे कितना दिन से ऐसे तोहरे साथे होत, हमें कभो कुछ बताया ना है। का करे बे बचवा? बतावा, ई पानी, इस चाय, बतावा, ऐसन चाय तो हम आज तक ना कभो पिए। तोहका ऐसन चाय हमरे में बतावा, ऐसन दूध। इतना दिन से तोहरे साथे ही कुल होत है, का बतावा, तू हमका बताई नहीं सका अब तक? बात तो सही है। का बताई बचवा, जौन बा है, सोची थे घरे में जौन बा कलह न बचे, सुमति रहे, अच्छी चीज बा है। जानत है आजकल जुग जमाना पतोहू का हाल जौन बा है। लेकिन ई गलत है ना। सत्या, यहाँ आवा तनी। हम लड़किया रहे, हमसे बोल सकत रहे एक दाई। का बोली बचवा, का, का? का भा? तो सत्या, ई बतावा। हाँ। ये बूढ़ पुरैया हैं, ऐसन व्यवहार इनके साथे शोभा देत तोका यार? तोरे दिमाग उमाग बाटे? ऐसन चाय इनका दे हऊ, नाश्ता में इनका जौन है, कायदे से जौन जौन नाश्ता बोले रहे, बताओ कितना दिन से उनका नाश्ता ना देता हूँ, और ऐसे इनका कुछ भी खाना पीना इनका ढंग से ना देता हूँ। ये कुछ बोलते ना है, परिवार में जौन है शांति सुख बना रहा है। एकर मतलब तू उनका बतावा, बुजुर्ग आदमी, उनका तोर सेवा करे के चाहिए, और तू उनके साथ ऐसे करता हूँ। एक तो उनका खुद ही तबीयत ना ठीक। बतावा, तोहरे इतना ना समझ में आवत। तू पेंशन, पेंशन देखे कई ना, तू पेंशन का नाम ले चिकू। तू ई बतावा कि बबुआ के पेंशन से जौन छत देखत हूँ ना, एकर भाड़ा इनही के पेंशन से भरात है। साग भाजी घरे में जौन कुछ आवत बाटे, दूध पानी बबुआ के पैसा से आवत बाटे। लड़कन के पढ़ाई लिखाई जौन होत है, इनही के पेंशन से आवत बाटे। समझू कि नाय? और जौन कुछ कर्जा पाती आवत, उहे हम भरत है भाई, हम अपने पगार से ना भर पावत है, बाकी कुल बबुए संभारे हैं। और तोहका बुजुर्ग होई गए हैं, उनका सेवा करे के चाही, पुण्य कमाए के चाही। तो तोहरे इतना ना समझ में आवत, बतावा, उनके साथ तू ऐसे व्यवहार करत हो? बात तो सही है। माफी मांगा उनसे बाबूजी से जल्दी, और आज के बाद ऐसे ना हो चाहिए, ना तो तोहका घरे में से निकाल दे, बताई देता ही। चला जल्दी बाबू से माफी मांगा, और आज के बाद से ध्यान दू, ऐसन गलती ना हो चाहिए। ठीक बाबू, हमसे गलती हुई है, हमका माफ कर दे, हमें ऐसे नहीं करे के चाहत रहा, हम समझ ना पाए, आपके बोल दिए। चला ठीक बा बिटिया, जौन बा देखा बिटिया पतोह में कोनो अंतर ना बा, थोड़ा जौन बा है समझ के रहबू त अच्छी बात बा। सबके बुढ़ाई आए बच्ची, जौन बा है जानू, ई समय सबके आए एक दिन, जौन बा जे जैसन के रहे वैसन पाए। ठीक बाबू।